बस, बस, पहुँच गयो, दुई कदम और। ओ भैया, अब ना बस के है। बस, बस, बप्पा, बस, बस। अब बस के ना है। ढकेल दो, बस, पहुँच गयो। अरे भगवान, अरे दादा, हे भगवान, मर गेन, हम मर गेन। का कई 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 करे हो भाई, कही तो चुपाई जाओ। अरे साधन नाई रहा तो नाई गयन, और उनके हियाँ जाए खातिर इतना हमें तंग करे हो। मने एक छटाक भर तोहार भाई लइके आवा रहा तिवहारी, नाई कहिस कि बोरा भर के लाई। तू यस होइ गई हो दादा, बूढ़ होइ गई हो, लेकिन तोहरे अक्किल नाई आवा, नाई आवा बूढ़ा अक्किल तोहरे। अबहीं तक पूरा गाँव तोहार मुँह नाई देखिसी, लेकिन तोहार आवाज सुन के, तोहार खाली आवाज सुन के बताई देई कि ये सेठाइन होय, यही मेर तो तोहार आवाज है दादा। चला जाब, चला जाब, आवे दे साधन वाधन, कहूँ से व्यवस्था कराई देव। चला जाबे, गवा है लड़िका लावे साधन। हम जानत रहेन, जानत रहेन आज बवाल होई। इनका रिक्शा आने भेजे हन, इनका न कहाँ चला गए, बैठा है, का बताई। हाँ? ये कौन कार हुए हो? हाँ? मुहारफ हमरे खड़ियाया है। या लो बप्पा, साधन ले आएन, चलो मामा खिया। हाँ? साधन करे? तोका हम भेजे रहन कि कौनो रिक्शा ले आए, तू गया हो, कार खरीद के लेके आया हो। अत्ता पैसा कहाँ पाइस रे? कहाँ पाइस रे? पहले बात सुनो बप्पा। हैं? बात सुनो पहले, पहले हमरे, बात है? हमरे दोस्त के हुए नवे लेके आवा रहा तो हम गेन मांगेन भाई, दई दीस तो ले आए। आ, तेरी के, अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, नवे लावा है? हाँ, एकदम नवे ही। ए, वही तो लागत ही। अच्छा ठीक है, ठीक है, तो वैसा है, गाड़ी घुमाओ, गाड़ी घुमाओ, चली ही लागे ना, बूढ़ा हमार मूड़ खाई ली है। तो घरा में आके कुछ ले लेबो कि छुच्छे हाथ जाबो ससुरारे? मामा खिया जात हो। मने घरा में के का ले लेई? तोहार मामा आवे तो छटाक भर चाउर लेके आवे तो का मने हीरा मोती बांध लेई? गाड़ी घुमाओ, चला वहीं बाजार में बतासा ले ले। हमार मामा आए रहे, अब से तू काजू कतली लेके आए रहे। काजू कतली? हाँ। ओ बूढ़ा, हमरे साथे दगाबाजी। आ काजू कतली तोहार भाई लेके आवा, अकेले खायू। रहा, रहा, लौट के आई थे तब बताई थे। अच्छा, गाड़ी घुमाओ, चलो वहीं बाजारी से बतासा वतासा ले लियो, घुमाओ। ठीक। घुमाओ, हाली घुमाओ। हाँ, घुमाओ। जाई थे बूढ़ा, जाई थे, आए के तोहार हम खबर लेब, जवन काजू कतली अकेले खाई ले। बैठी? हाँ, बैठो। ऐसे जाबे रे, तो ऐसे जाबे, नीचे उतर, नीचे उतर। मने ससुर मेहमानदारी में जात हवो, यही कपड़ा है तोहरे, हुआँ जाए के हमार नाक कटवावे के, जाए कपड़ा सन्ने से बदल के आओ, चल जल्दी जा, जल्दी जा। नहीं तो देखइया का कहिहैं कि बाप बताओ अपना नीक सूख पहिने है, लड़िका कहिया वैसे मलिच के तिन ले आवा है, हमार नाक कटाए देबे है। जल्दी आओ कपड़ा बदल के, हम बैठे थे यही मा। बप्पा। हैं? कहाँ हो, गाड़ी में बैठ गयो भाई? ओहो, का निका करे लागत है, बिल्कुल बिटिहनी फेल करे हो तू। लेकिन इतना बढ़िया से तैयार करवाए दिया हो। हाँ? इतना बढ़िया से तैयार करवाए दिया हो। हाँ, तो ऐसे रहा करो बच्चा। मामा खिया ले जात हो। हाँ। मामा घर के बगल में हाँ। एक ठो घर है। हाँ। वह उनके बहुत सुंदर बिटिया ही। हाँ, बिटिया? हाँ, उनसे हमार बियाह कराए दो। हाँ? हाँ। तरीके, अच्छा, ठीक है, ठीक है, बात चलाइब हम, बात चलाइब। कराए दियो। ठीक है, आज इनसे दादा इनके जवानी फूटत है, आगे चल के देखो का हुई। ऐसा है, अब चलो बच्चा, चलो, ठीक है, आगे चलो। गाड़ी ये चल देस गाड़ी लियो। हाँ, ठीक है, गाड़ी बड़ा नीक ही। हाँ, अबे का भाई रे, गाड़ी काहे रोक दे है? गाड़ी काहे रोक के? देर होता, जल्दी लेके चल। बप्पा, एम्हा तेलवा तो डलावे के पड़ी। चलो, तेलवा डला ली, नाते रोके नहीं है। तेल डलवावे के पड़ी? तब और का? मने गाँव में हमरे अत्ता रिक्शा ही, कुल बैटरी चार्ज करके वो दिन भर चलत है, तो एमे तेल काहे डलवाई? बैटरी वाली नाहीं होए का? बैटरी वाली नाहीं होए, रिक्शा में हम चार्जिंग लागत है, बैटरी लागत है, छः छः ठू तब चलत ही, हमार तेल लागत है। तेल लागत है? हाँ। तब नाहीं है तेल? तेल ना है, देखो एकदम दबदबात है खूंटी। अच्छा ठीक है, तब चलो 50 रुपये के डलवाई लेवा और का हो? 50 रुपये में का हुई? मने तुलसीपुर तुम्हें जाए के है, कई किलोमीटर है, 50 रुपये में पचपड़ाव तक ना पहुँची। हैं? तुलसीपुर जाए के तो 50 रुपये में ना पहुँची? बिल्कुल ना है। अब बसा वाले भाड़ा लइके पहुँचाए देत हैं 50 रुपया में। तब बसा वाले एक्के आदमी बैठाए रहत हैं, एसी चालू करे रहत हैं, गाना लगाए रहत हैं, बढ़िया सुनत जात हो भी रहा। अरे, तब 100 रुपया के डलवाए लो। अच्छा, चलो, डलवाए लो, 100 रुपया के डलवाए लो, चलो। ऐसा करो, चलो, तुहें हम घरे कइ दी। अब्बे अम्मा कौ कौ, कौ कौ करिहैं, तब तुहें लागी कि हाँ, चला गए, वही तो ठीक रहा। 100 रुपया में कहाँ जाई? ए भैया, तब कब तक डलवावे के पड़ी? कम से कम 1000 के। अरे दादा रे दादा, सारा जमा पूंजिया लागत है यही गाड़ी में उड़ाई दे। ऐसा है बाबू, 200 रुपये के डलवाए पाइब, वसे ऊपर 1 रुपया ना देब, चाहे डलवाओ, चाहे चलो घरे हमका छोड़ देओ। चलो 200 के डलवाओ। हाँ, चलो, चलो डलवाओ, 200 रुपये के डलवाए लेओ। चाहे तू 200 के तेल डलवाओ, चाहे 100 के, चाहे 50 के, चाहे 10 के, जहाँ गाड़ी बंद भई, तू ही धक्का लगइबो। 100 रुपये के, 200 रुपये के तेल में तुलसीपुर जइहें। चली थे, डलवाई थे। हाँ, चल भैया, चल डलवा ले तब 200 रुपये। चलो। पहुँचा दे। हाँ, 200 रुपया बहुत तेल आ जाई 200 रुपया में यहाँ। 200 रुपया में तो चाहो अयोध्या घूम आओ। टंकी फुल हो जाई 200 रुपया में। हाँ, टंकी फुल हो जाई। फुल हो जाई 200 रुपया में। अब्बे टंकी तुरंत फुल कराए दी थे। अच्छा, अच्छा, तब तो नीका है, 200 रुपया में फुल हो जाए। अरे भैया टंकी वाले, अरे तनिक 200 रुपया के तेल डाल देते हो हमरे गड़िया में। हेलो भैया, पैसा ले लो। हाँ, हाँ। टंकी पे फुल होइ गए होई ना? अच्छा, अच्छा। ए भैया, जियत रहा, जियत रहा, ठीक है। चलो हो, चलो, 200 रुपये तेल पड़ गए। अब तुलसीपुर का कहियो लइके चलो, अयोध्या घूम आई यही से। चलो घूम आई भाई, 200 रुपये के तेल डाले हो, अयोध्या का बनारस चलो घुमा लाई। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। बनारस घुमाए लो तो तब तो हम जीते जीत तर जाई, ठिकाए जा। ऐसा है, जहिया कहो तहिया चलो बनारस घूम आई। मामा के साहब बस चल दियो। अच्छा, अच्छा, तब नीक है, तब नीक है, हाँ, हाँ। पहले चलो हुआँ लौट आई, कहीं, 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 कहीं उनके बंद हुए, हैं? हाँ, सार नहीं के बलाए लिहिन ना, न ढंग के खाना खवाए पाइन, न ढंग से पानी पियाए पाइन, का करे के बलाए लिया था हुआँ? इतना दूर दौरा जाओ, दौरा आओ, ये दादा का बताए? ये का रे? तेलवे खतम होइ गए बप्पा, 200 रुपये के तेल डराए रहे हो तब नहीं खतम हुई। या तो तू आज कहत रहे 200 रुपया में हाँ बनारस से लौट आई तो ये तो तुलसीपुर से आवत में कैसे खतम होइ गए, तेल कैसे खतम होइ गए? अब हियाँ तेल कहाँ डलवाइबो, कैसे चली बतावा? धक्का मारे के पड़ी। हम पहले कह रहे 1000 के तेल डलवाओ तो का तो 50 के डलवाए दी, 20 के डलवाए दी, 100 के डलवाए दी। ओहो, तो को मारी, को धक्का मारी, को धक्का मारी? धक्का तू मारबो, हम गाड़ी चलाई थे तो जे बैठा रहा जे धक्का मारी। अब हम धक्का ना मार पाई बाबू, ऐसा ना करो। ऐसा काम ना करे, धक्का तो मारे के पड़ी, ना तो गाड़ी यहीं खड़ी रही। अरे बाप, अब का करी? इतना कंजूसी ना करे के चाही बप्पा। चरपहिया में बैठ के ससुरार गए रहो, वहाँ पहुँचो तो सार लोग आए, जीजा आए, जीजा नमस्ते नमस्ते करिन, भौकाल बना, तू 200 रुपये के तेल डलायो। अरे भैया, तुम ना मनबा धक्का, हमें इस मरवाइबा? तब बिल्कुल। अच्छा, तू मार ले धक्कवा। हम मारब तो चलाई के भाई? यह बात सही है, तू मरबो तो चलाई के, हमका अउता ही नहीं है। तोहार बाप दादे गड़िए न चलाए रहे, तू न चला पाओ तो। तेरे के बेइज्जती ना करो, ठीक है, ठीक है, ना चलावे जानी तो कहियो हम खरीद के चलाई। अरे हाँ, देखब खरीद के चलेबो, चलो धक्का मारो। हाँ, मारे के पड़ी धक्का? बिल्कुल धक्का मारे के पड़ी। अच्छा ठीक है, अब धक्का तो मारे के पड़ी, का करी? अब पेट्रोल पंप कत्ता दूर होई? 1 किलोमीटर होई। हे, तो 1 किलोमीटर होई तो ई तो हमरे बाएं हाथ के कमाल है। अरे। अब देखो पहुँचाई था। आखिर तू बाप के करो, मारो चलो। हाँ, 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 हाँ। का बतावे, और 100 रुपये के डलवाए दे होई तो पहुँच जाइत घरे। चली? हाँ, हाँ, मारो, मारो। अरे दादा, बड़ी वजन ही। हाँ, अब चले लागी। तब धक्का तो मरही के पड़ी भाई। तब 100 रुपये के बड़ा आराम से चलत ही। हाँ, चले रहो भैया, चले रहो। हाँ, ढकेले रहो बप्पा, शाबाश, ढकेले रहो। हाँ, हाँ, ढकेले था, थामे रहे गाड़ी। हाँ, हाँ, ढकेले रहो। ढकेले था, ढकेले था। हाँ, ढकेले रहो। बतावे, 100 रुपया का और तेल जो डाल दे होइत, तो घरे पहुँच जात गाड़ी। यही तो कहित है, इतना महीनपन नाहीं करे के चाही। आ तेरे के, चुप रहो, चुप रहो, नालायक, नहीं तो वही लाठी से मारा। चुप्पे रहो। हाँ, चुपान है ये, ढकेले रहो। हाँ, चलो, ढकेलित है। हाँ, पहुँचे वाले हो बस। अरे दादा, अत्ते देरिया में थकी लाग गए। अरे बाप रे बाप, अबहीं तो ज्यादा दूर बचा है। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, 1 किलोमीटर में ई हालत होइ गए। और जब कहूँ 2-4 किलोमीटर ढकेले के होए, तब तो दादा नानी ननिहार याद आइ जाई। ओ भैया, ओ। कत्ता दूर पहुँचे हो? बस, बस, 500 मीटर और बचा है। अरे दादा, अरे बाप। पहुँचे वाले हो। अब ढुराव आ जाई। ना होई। ये चढ़ाव और बचा है, अब ढुराव आ जाई। हाँ, हाँ, चलित है। हाँ। हाँ। पुल रहा कि काव रहा? अरे दादा। ढकेले रहो बप्पा, बरोबर पे पहुँच गए, ढकेले रहो। अरे भैया, ढकेलते तो हन, रुका कहाँ हन? अरे दादा, गर्मी लाग गए, गर्मी लाग गए, तनिक खोल ली। हाँ, ढकेले रहो। 100 ना बचाए होते तो ये हाल होत नहीं। पर ढुरे वाली है, पर ढुरे लागी। को कहत हस रे? को कहत हस बैठे बैठे? अरे दादा। ढुरे वाली ही, ढुरे लागी, ढुराव पहुँचे वाले हो, ढुराव। हाँ, ढुरत तो ही। हाँ, ढकेले रहो। ये ढुरी, ये ढुरी, ये। आराम मिला? आराम मिला? हाँ, हाँ, तनिक तनिक मिला। हाँ, हाँ, तनिक तनिक मिला। ढकेल। अले भैया, हाली हाली, हाँ, हाली हाली पहुँचाओ। तेलक लगे पहुँचाओ, हाली हाली। हाँ। ओ भैया, बहुत थक गए हम। हाँ। अरे दादा, पियास लाग है हमरे, बहुत जोर का है। थोड़ा पानी रखे हैं, थोड़ा। अच्छा, आहे, ला भैया, ला, पी ली। लो, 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 लो। लाओ, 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 लाओ। ढकेले रहो, लेकिन गाड़ी रुके ना। नाहीं रुकी, नाहीं रुकी। हाँ, ढकेले रहो। नाहीं रुकी। हाँ। अरे भगवान। रुकते नहीं बाबू। ए भैया, अब हमरे हिम्मत नाहीं बचा है, अब हम ना ढकेल पाइब। चार कदम बप्पा, चार कदम बस। ओ भैया, तनिक ढकलवाए लेव आई का। ओ भैया। हम ढकेलब भाई तो के चलाई, स्टीयरिंग के संभाली? ए भैया, ढकेले ए भैया, तनिक ढकलवाए लेव, ढकलवाए लेव, थक गए ढकेलत ढकेलत बाबू। आई जाओ, तनिक हाथ लगाए देव। ओ दादा। हाँ, बस पहुँचे वाले हम, चार कदम में तो अरे कंजूसी के हमरे हम्मे इतनी बड़ा सजा मिली, हम तो जानी नहीं पाए रहे। तुलसीपुर। ओ भैया। 100 रुपये के तेल डरइबो। धन्यवाद, धन्यवाद भैया, आपके बहुत बहुत मेहरबानी। ओ दादा। पानी पियास लागी तो बताओ। हाँ। पानी लिया हन हम। ओ दादा। बस, बस, पहुँच गयो, दुई कदम और। ओ भैया, अब ना बस के है। हाँ, हाँ। बस, बस, बप्पा, बस, बस। अब बस के ना है। ढकेल दो, बस, पहुँच गयो। अरे भगवान, अरे दादा, हे भगवान, मर गए, हम मर गए। अब हम जिंदा ना रहब। अब पानी पे पानी। अरे लाओ, लाओ। या इधर। अरे भगवान। तब 200 रुपये के तेल डलइबो, जाबो तुलसीपुर ससुरार है, कहन डलवा दो 500 के। ओ भैया, 500 कोई नहीं। हाँ। अरे, यहाँ जितना पड़त है, उतना डलवा ले, हम पैसा दीत है दादा। हाँ, ये हे भगवान। बात करो, सही खड़ा हो। उठाओ। हाँ, चलो, उठाओ रे दादा। तेल डलाओ, पहुँच जाओ। सुकून मनाओ, 1 किलोमीटर रहा, चौनिया ना इधर से बैठे के, इधर चलो। हाँ, चलो, बैठो। इधर बैठो भाई, लो। देखो, लाठी भी रखा है। ए भगवान। पानी हेलो पी लो, थोड़े बचा है, सुकून मनाओ, लाओ। मामा के लड़का खरीद के दे दी इसरा पानी। बंद कर दो, हिम्मत ना होत है, ऐसा है। डार दो भैया, बड़ी बवाल, का बताई। हाँ, होइगा, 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 इतने में घरे पहुँच जावा जाई। अरे डलवा ले। डलवा ले, डलवा ले। उतना डलवा ले। हाँ। अरे बाप रे बाप, मर गए ढकेलत ढकेलत। हे भगवान। अब कंजूसी कब्बो न करब। हाँ, कंजूसी कान पकड़ी थे, न करब। हाँ। चल भैया, चल घरे चल। हाँ। चल घरे। हाँ, पैसवा निकालो, पैसवा। है, ये जेबी में है, निकाल के दे दे। अरे दादा। चश्मा देखो, रुपया रुपया है, लेकिन का बताई, डरवइहैं ना। चली बप्पा तब। हाँ, हाँ। चलो भैया, बढ़ाओ। हाँ। अरे दादा हो दादा। चलित है भाई। अब से बताइस खूटी चार खूटी तेल।